बिना कुछ खाए पिए चली गए रहे खेते में गन्ना छीले, भूख बड़ी जोर लाग बा है। अब चली फटाफट खाना बनाई ली और खाई ले। ऐसन भूख लाग बा कि एक थरिया खाना पाए तो एक लोटा पानी पी गटर गटर, और रची आराम कर ले तो शरीरिया में राहत आ जाते। और के दे भैया हरे बनाए के, बनाए तो पड़बे करे हमें। चली फटाफट बनाई लेते। भात डाल दे, चुरत है, फटाक से मसाला पीस ले, सब्जी भूज दे, सब्जी चुर जाए तो सब्जी भात खाए ले, रोटी अब संझा के बनाओ। अब इतनी बेला बनाए लगब तो हमरे भूख बहुत जोर लागबा, तो भूख हमार जब मर जाए, हमसे कुछ खवाए वाए न। चली तनी मसलवा पीस लेते। ई लोड़वा नहीं देखाता है, न चिमटवा देखाता, न बेलनवा देखाता, कहाँ गवा? ये झपोलियो नहीं देखाता, न बेलनवा, न चिमटवा, न लोड़वा, का जानी कहाँ चला गवा। अब कोप दे जाए, हमरे गुस्सा बहुत तेज चढ़ी आवता। एक तो भूख लगा बा, खेते में से आई है काम धाम कई के, तो लोढ़ा ही नहीं मिलता है। लगत हमार लड़के लइक तना खेलत रहनी, इधर उधर फेंके हुई के तो। ए बोलाई तो कहाँ है, उन्होंने पता चले वहाँ। ए झिनकुआ, झिनकुआ रे, ए बिट्टी, या। का या अम्मा, काहे बुलावत है हमके? ए झिनकुआ, ते बेलना उलना जानत है? बेलना, चिमटा और लोढ़ा, लोढ़ा कहाँ बा दे? मसाला पीसे के है, खाना बनाऊँ ना, दे जल्दी, कहाँ रखे खेलत रहे तुनन? नाहीं मम्मी, हम लोढ़ा नाहीं ले रहे, हम कुछो नाहीं ले रहे सामान, हम वैसे ही दुआरे खेलत रहे, हम कुछ नाहीं ले रहे। बिट्टी, ते ले रहे का? कहाँ रखे? दे लिया, दे दे, ते भूख लाग बा, जल्दी जल्दी खाना बनाई। नाहीं अम्मा, हमहू कुछ नाहीं ले रहे, हमहू खेलत रहे चुलबुल के साथे बाहरे, हमहू कुछो नाहीं ले रहे मम्मी। अब त हमरे गोड़े लाग मूड़े तक गुस्सा पहुँच गया बा, अब हमरे क्रोधे लगता, का जानी कहाँ गवा। राम दे जाए, एकदम दिमाग खराब हो जाता। कहते उस काम धाम कई के आवा, तब चला चूल्ही मूड़ी गारा, तो रच के खाए के मिले। और सुलगा फूट गया तो का जानी कहाँ सामाने हेरान बा है। कहाँ गए लोढ़वा सुलगा दे जाए, कब से हेरत है, कतौ दिखाते ही नाहीं बा, न घरवा में बा, न बहरवा दिखाते, तो भा कहाँ हमार लोढ़वा? कुछ समझे में नहीं आवता। एक तो भूख मारी परान नाचता है, और का जानी कहाँ लोढ़ा चिमटा हेरान बा है। इधर नहीं दिखाता है, कुछ समझे में नहीं आवत, कहाँ चला गया, कुल उछिन्न हुई गवा का? लुटेरा कतौ का गिरन, कुल लूट ले गयन हमार चौकवा बेलनवा। समझे में नहीं आवता है, का जानी कहाँ भगवती लूटू आई रहन। ऐ का भवा ललका, का हेरत हऊ? ऐ का बताई बड़की जीजी, खेते में से आए हैं, भूख बड़ा जोर लग रहा है, हम कहे चली तनी बनाए ले खाई ली, तो हेरत है तो हमार लोढ़े नहीं मिलता, न बेलना न चिमटा, का जानी कहाँ उछिन्न हुई गया, न घरे मिलत न बहरे मिलता है, एकदम दिमाग खराब हो जाता हमार। ए ललका, हम बताई एक बात, झगड़ा तो ना करबू? ऐ नाही बड़की जीजी, काहे झगड़ा करबे बतावा, के ले गयो हमार लोढ़वा चिमटवा? ऐ ये ललका, हम तो ई नाय देखी के रहा के नाय रहा, लेकिन हम ई बहरवा घमवा में बैठ के खाना खात रहे, तोहार देवरनिया आई रही, घरवा में गई रही, और घम घम पता नहीं का पिछड़वा बोलत रहा, और हम देखे नाय का के फेंके से, हमें लगत है कि वही आए रहे कुछ फेंके से पुआरे से बस कोठी में। अब तो राम दे कहत है जीजी, हमरे गुस्सा इतना तेज चढ़ा अपने भतार काटो दखिना के ऊपर कि पूछा मत, समझू? ए ललका, हमार नमवा मत लू बहिनी, हम फंस जाबे। ए ललका, हमार नाम जिन लू। ए नहीं बड़की जीजी, तोहार नाम का करे ली? अब हम आगे देखत है का करब ना, तोहार नाम ना लेबे, टेंशन मत ले। ठीक बा, बताए दो उतने बहुत करू, धन्यवाद, जा। अच्छा ठीक बा ललका, हम चलते हैं, गेहूं पछोरे उछोरे गो ना, तो हम चलते हैं। अब त राम दे जाए, हमरे एस किरोध लगावा ना, पाँव उन्हें भतार काटो दखिना के देही काड़ब धे। बतावा, अलगे हो गए हैं, तब उनका छाती फाटत है, हैं? कितना छाती फाटत भैया? अब त अलगे बाहें सुकून से खाए पिए चाहे ना, हमार बर्तनवा समनवा का करे उठाए उठाए फेंकत हैं। ए दखिनाही, दखिनाही है रे, भतार काटी, ए पुतवा गाड़ी, निकल रे, निकल, ए बदमाशवा, निकल, हमार चिमटा बेलना काहे फेंके रे, निकल इधर आओ। जाना भैया रे, एक में रहिन तब उनका करेजा छितरात रहा, फाटत रहा, मनवा खियाए मुदरत रहिन, अब अलगे होई गई हिन, का जानी कौन अकड़हरी फाने हिन, हैं? तू अपने घरे रहतू, हम अपने घरे रहती, तू अपन मन से दू कमाई खात हो, हम अपने खात है, कितना भी अकड़हरी फाने हो भैया, हैं? हम घरे ना आए रही, तबे देसवा के माई आवत है, आवत है, कुल हमारे ऐसे उठाए उठाए फेंकत है। कटवा, रिस लगवाई देब हमार, आज आवे ते नहीं बताई करे रे। निकलत है रे, ए दखिनैया, भतार काटी, ए पुतवा गाड़ी, निकल। ए फुदुक्की भरे खाऊ, जौन फुदु फुदु कूदत हूँ, आवा, आवा, तोहरा टंगी तोरी थे धे। गौरैया, ए गौरैया, भुटुक्की भरे बाहे, निकल। दखिनाही, भतार काटी नहीं ते। का हो रे, ए ललकी, का हो? बहुत गरियाई रहे, भतार काटी, पूत काटी है, तोर भतार काटी है जतई, तोर पूत काटा हो जाए, आहिन गरियावे। जेठान हो तेकर मतलब का कपारे चढ़ के मुतबू, अंगरा दार रहबू, जवन चाहबू तवन कहबू का? हमरे हाथ गोड़ नाई बा, हमरे हाथे गोड़ में दही जमावा बा, हमरे मुँहे में दही जमावा बा, न बोलब हम। करे दखिनाही, भतार काटी, ते का हमार कुल बर्तन उठाए फेंके है? न चिमटा मिलता, न बेलना मिलता, न लोढ़ा मिलता है। बताओ, अलगे होइए तब तोर करेजा फाटत है? काहे फाटत भैया? तू अपने भतारे कमाई खात, हम अपने खाते। एक में रहो तो बात अलग रहा, अब अलगे होइए तब काहे रकड़ारी फारे है, बताओ? ए ललकी भतार काटी, पूत काटी, तै देखे है रे? हम तै देखे है? बताओ, के देखे से कि हम तोर सामान फेंके? बताओ, के देखे से? मोटका जीजी देखिन, वही बतावत रहिन कि आई रही दखिनैया घरे में कुल उठाए उठाए फेंकत रही घम घम। पूछाओ, पूछाओ, हम फेंकत रहे, वो देखे रहिन, हम का फेंकत रहे, का नहीं फेंकत रहे? बोला, का जानी कवन लइके आई, हमें कहत है। ललकी भतार काटी, बोला, बोला मोटका जिज्जी के। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, यहाँ आवा। ए का या ललका, काहे बोलावत हो? ए मोटका जिज्जी, बतावा त, ये आ रही नहीं हमरे घरे में, ये कुछ सामान हमार उठा उठा फेंकेस, बतावा त। देखा ललका और दखिनहा बहिनी, हम त नाई देखे के का फेंकेस, पता नाई का के पिछरवा घम घम बोलत रहा। और दखिनहा वही घरे में गई रही, हम नाई देखे दखिनहा फेंकिन, के फेंकेस, कहाँ का करेस, खाली हमें आवाज सुनात रहा, घम घम बोलत रहा बस। भैया, ना हमार केहू से लड़ाई ना झगड़ा बा, हम केहू के ना जाए, ना केहू कोरी से बोलब, बताई देते। सुन लू, सुन लू ललका भतार काटो, हमें अब जस लगाए रही, हम तोहार फेंके हैं? पूत काटो नहीं त ना बोला, ना बोला, कपारे पे चढ़ी रही हमेशा, जब देखा तब गरियावत रही। इनकरे भतारे कमाई खाई थे जौन आई हैं लड़त हिन। जबाने में लगाम दे के बोले रे दखिनाही, बताई देत हई। बुढ़िया तोरे में रही, तब बनवत खियावत रहे आराम से। जब हमरे ओरी चली आई, तो काहे तोर करेजा फाटत है? तोके लगत है कि कुल बुढ़िया हमें असोफत दे देता है, हैं? यही मारी ते उठा उठा हमार कुल फेंकत है, बहावत है। नाई रही तबे ते आवत है, रहा करी ते तब काहे नहीं होते ते? जब घर में हम रही थे, चली जाए तो बाहरे भीतर तब आवत है ते। ए ललकी भतार काटी, बुढ़िया चाहे तोके असोफत दे, चाहे दूसरे के दे दे, हमसे ओसे नाई मतलब बा, समझे कि नाई? हम तोर नाई फेंके पुआरे है सामान बर्तन, हमके अब जैसे लगाए, नहीं तो वहीं लगब कड़हरे, बताई देते, जेठान हो तो जेठानी के नहीं रहा। एक देखा ला, राम दे जाए, देखा, एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी, हैं? ये फुटुक्की भरे कहीं ढेर फुटुर फुटुर उड़त है, देवरान ही नहीं हमार, हैं? हमके मारे योगुत कामरे तो हम दही जमावा, आवा, आवा, दखिना भतार काटो नहीं ते। काते ढेर जिन बोले ललकी, ढेर जिन बोले, मेरे कोपई दे चढ़ी आवत है। बताओ, बताओ रे ललकी, अब बोल, अब बोल, जेठान हो त जवन चाहबू तवन बोलू, कुतुर कुतुर लड़त रहत हो, हैं? अंगरा दर दे हो तू, जेठानी हो, मतलब का होत है? बड़ सयान हो, तोहे का देख रहा है, चाहे जब होए तब हमरे पड़े रे पड़ी रही, जब होए तब पड़े रे पड़ी रही। बिने देखे सुने हमें ही लांछन लगाए रही, हम इनका पुआरे हैं, भतार काट। अरे मोर मोटका जिज्जी बचावा हो, दखिनैया मारे सो बचावा हो, भतार कारी दी उल्टे हमें मारा था। बचावा बड़की जिज्जी, अरे मोर बड़की जिज्जी बचावा हो, फुतुकी भरे के बाद देखा तो हमके मारा था, कि लाज शरम ना लागत, देवरान हो गए हमार। हाँ, देवरान है, देवरान है, भतार काटो, तू जेठान हो, जब चाहबू तब जवन चाहबू तवन गरियावे लागबू, हमरे मुँहे में दही जमावा, हमरे हाथे में दही जमावा है, ला, ला, आओ लतियाओ तोहे करे, आजू बात अब बुद्धि खुल जाए। करे ललकी, दखिनैया दांते काटेस का? अरे नाही बड़की जिज्जी, दांते नाही काटेस। मारा त मोर जिज्जी, बचावा हो हमके। जाने हमार जियरा मारना है। रह जा त दखिना भतार काटो। हमें तो जोन मारत हो ना, रह जा। हे भगवान, हमके हिम्मत देता। अरे मोर माई रे, बचाओ गाँव वाले, अगल बगल वाले बचाओ। ए मोटका जिज्जी, तो आई झगड़ा लगाओ है। झूठा फुरा। ए बचाओ मोटका जिज्जी। ई ललकी मारना है हमार जियरा। अरे मोर माई रे, बरवा उपारत रे। पपिनिया हमार बरवा उपारत। ला, ला, मजा आवत है। हमरे हाथ में दही जमावा, हम तोहने लाती हूँ। ए देखल फुतुक्की भरे के होई के जेठानी के ऊपर हाथ उठाए रही हैं इन्हें। ला, ला, या माई नहीं तो आजू बात भुलाए जाबू तू। देश के माई, हम कुछ करव ना आए रहे, बतावा, बिने गलती हमें लगी मारे। हम खाली पूछत है, हमार लोढ़वा बर्तनवा काहे फेंके है? अरे तो कादेश बताए दे कि ना फेंके है। आई के उल्टे लड़ता है, देखे, देवरान है हमार। भैया बहनों, ये तरह मजेदार कॉमेडी वीडियो देखना हो तो बनवारी काका टीवी चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा और लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए भैया। अरे।